वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। हम बहुत परेशान है। अब परेशान काहे है? वही दिन जब चौराहे पे तोहें एक मिला गरिया रहा, ओसे हम मार कै ले रहे, मार के हमार मुँह फोड़ दे रहा। डॉक्टर साहब के यहाँ दवाई करत है, आज डॉक्टर साहब मने कह देन, कहन उधार तुम्हें दवाई ना दे, पैसा दे दे, हमें दवाई लेवे को। तै सारे एक नंबर के चूतिया है, का करे उधार दवाई लेवे जात है, घरे हरदी पियाज बाँध, ठीक हो जाई। हरदी पियाज बानी? तब का? का नेताजी, हमसे हरदी पियाज बनवाइबे? अरे सारे, हरदी पियाज बनबे, ठीक हो जाई, पैसा लगावे कौन जरूरत है? एक काम और कह दे नेताजी। का कह दे? हमार चड्ढी फाट गई, हमें एक चड्ढी खरीद दे। चड्ढी फाट गया हो? हाँ। हो, चड्ढी हमार पड़ी हो, उठा ले। तुहार चड्ढी हम पहिरी? ए सारे, इतनी महंगी हमार चड्ढी हो, का सोचत है? तै नहीं उतनी महंगी ना खरीद पाइबे, उठाओ, पहिर ले। अच्छा। चल रहा दे, अच्छा पहले हमरे साथे चल, तोके हम चड्ढियो खरीद देब। ए झिंगना। का नेताजी? खुश रहो, खुश रहो। वैकेंसी आई बा, अब तोर हम नौकरी लगवा दे, पैसा के व्यवस्था कर ले। नेताजी, तू कहिया से कहत है यार? नहीं, नहीं, बस वैकेंसी आई बा, नौकरी तोर हम लगवा दे, खाली पैसा के व्यवस्था कर। रुका ला नेताजी, पैसा हम तुरंत लेके आवत है। लेके आओ, तब तो तुरंत लगवा दे। यही ले नेताजी। चल हमरे साथे। कहो नेताजी, बाहरी बाहरी लड़कियन के नौकरी देवाए देता है, हम तोहरे साथे 15 साल से नौकरी करत है, हमें काहे नौकरिया ना देवावत है? तै सारे टेंशन का लेत है, ऐसन तैसन नौकरी थोड़ो देवाइब तोके, बढ़िया कौनो नौकरी देवाइब, आवे दे कौनो वैकेंसी। ठीक नेताजी, ठीक। चूतिया। नेताजी जय हिंद। जय हिंद, जय हिंद। का रे झिंगन, तै तो इंस्पेक्टर एकदम लागत है। अरे नेताजी, कुल तोहार देन बा, ले मिठाई खा। चल ठीक हो भैया। नेताजी, कौनो छोटे मोट नौकरी हमहू देवाए दा, झिंगना देखा था पुलिस बनाए देहा तू। तै एकदम से चूतिया है का यार? हम सोचत है तै छोट मोट नौकरी मत कर, तै बड़ी कौनो नौकरी कर, तै छपटिया के मर जात है। अरे नेताजी, हमार 40-45 साल उम्र होइए, 10-15 साल नौकरी करे खातिर और उम्र बचल हो, तो कब नौकरिया करब हम? ठीक हो, तो ऐसे ना मनबे, चल तोर नौकरी हम लगवा देते, चल। ठीक नेताजी। का झिंगन? जय हिंद नेताजी, बैठा। जय हिंद, जय हिंद। बैठब ना झिंगन, एक ठे बहुत बड़ा अपराध कर दिए है हम। का भाई? हमार नौकरवा का, हमें नौकरी देवाओ, नौकरी देवाओ, हमरे गुस्सा लाग, घरे में ओके जान से मार दे हम। जान से मार दे? हाँ, जान से मार दे। नेताजी, तू घबरा मत, तू हमें नौकरी देवाया, तोहार बहुत बड़ा एहसान बा हमरे ऊपर, हम अपन नौकरी दांव पे लगा के तुम्हें बचाई। बचा ल कैसो झिंगन हमें। ठीक बा नेताजी, चला। जय हिंद साहब। जय हिंद। साहब, ये हमरे क्षेत्र के नेताजी हैं, हमसे 5 लाख रुपया घूस से लेके हमें नौकरी दिवा रहे हैं। इनकर नौकर इनसे नौकरी मांगत था, तो इनके जान से मारना है, इन्हें इतनी कड़ी से कड़ी सजा दे ताकि ऐसे नेता कबो दोबारा धरती पे पैदा न हो पावे। साहब, तू कहा था हमें नौकरी दिवाए है नेताजी, तोहार जान बचाई बे लायक हमें फंसा दिया। नेताजी, हमें सरकार नौकरी देवा, मुजरिम पकड़े बिना, मुजरिम बचाओ बिना ना। चला, तोहरा नेतागिरी निकाला।